भल हमरे मन की कटहर सब चोरावत रही, भल चोरावत रही। आज जो हमरे पेड़े नीचे केउ आइ गए, भतार काटो, तो पकड़ के तेकर मूड़ी हम मिचकुल दियब। हो, लेकिन एक बात है, ऐसे हम बैठी रहब तो काहे केउ अइबे करी, हम लुकाइ जाई। कैसे लुकाई भैया, कहाँ लुकाई? कटहरवा के पेड़वा पर लुकाइ जाई कि पेड़वा पर और चढ़ी जाई? चाहे जहाँ चढ़ब, लेकिन कुल देख लेहे। भैया, अब केउ नाई देख पइहें। आवे आज, आवे आज, भल हमरे महाँ से हफ्ता भरे से एक एक कटहर टूटत है। हफ्ता भर होइ गए, केहू दाल घटा रही तो केहू सब्जी घटा रही तो केहू कुछू घटा रही तो केहू कुछू घटा रही। हमरे ही महाँ की सब तूर तूर लइ जइहें, आपन कुरिया पात करिहें। गाँव महियन अइसन केउ न बचा हुए कि जे हमार कटहर तूर के लइ न गए हुए, और अपने घरे सब्जी बनाए के खाए न हुए। खाली ललका दखिनहा के बादे बस। ललका दखिनहा बहुत नीक हई, कौनो सामान हमार बिहतुर नाई करती। जाओ भतार काटो रह के खुआख दिहु, अब केउ होई तो जान ही जाई। अरे जिज्जी, जानियो नाई, जो केउ होई ना तो तुरंते बोल देई खांसे पर। जो केउ नाई बोला तो जान लियो केउ नाई है। चलो बहुत बढ़िया भाई, हमरे ललका दखिनहा आइ गई। आवे पेड़वा के निचवा आवे, तब वही लागे उन्हों सबका बलाइ ले कि ऊपरा चढ़ के बैठो पेड़वा पर। देखो ललका जिज्जी, चाहे जवन हुए ना, लेकिन आज हम बड़के कटहर लियबे, एका जान लियो। दुई दिन से हम अपने घरे ई कच्चे कच्चे कटहर लइके जाइत बा जानियो, आज हम बड़का कटहर लियब। अरे हमार भैया, ई का इन्हन बतुआत बाटी? दखिनहा, एक काम करो ना, पातर तुही बाटियो, तुही चढ़ो, नाहीं तो कहूँ जो ई मोटकी आइ जाई ना तो लह लह पीट पीट गारी देई। अरे हे भतारा काटौ लोग, तोहरही सब चोराए चोराए लइके जात हियो हमार कटहरवा। अरे ललका जिज्जी, जानियो नाई, गरियावे नाई डर बाटे, कवन हियाँ गारी लाग रहत है। अरे जब कहूँ मोटकी भैंसिया ऊपरा गिर परी ना, तो दबाए के मरी नाही, चटनी होई जावा जाई। अच्छा, देखी आज, आज रंगन हाथ पकड़ब, तूरो तो। अरे हे जिज्जी, हंसियवा तो आज लइके अइबे नाई करा गए, हंसियवा रहत रहा तो काट लिया जात रहा। और जिज्जी, जरिया बहुत मजबूत है कटहरवा के, जल्दी टूटत नाही। अरे पकड़ के लटक ले, टूटी के सब नाई, पकड़ के लटक। जिज्जी तनिका निचवा सनी हम्मे ई जोर लगाए के उठाओ, तब वही लागे तोरी। चल दखिनही, चल, हींच, हींच, कटहरवा पकड़ के हींच। अरे आग लागे जाए जिज्जी, टूटबे नाई करत बा। हो देखो, और उठाओ ई ऊपरा वाला हींची, तब के जान टूट जाए। लटक ले दखिनाही पकड़ के हियन। दादा रे दादा, हम बड़ा जांगर लगाए हई, तब्बो नाई टूटत बा, का जनी केतना मजबूत बा। तनी वहू लंगिया देख लियो ललका जिज्जी, नाई कहूँ मोटकी आवत हुए। नाई, नाई, तूरो, तूरो, मोटका नाई आवत बाटी, निश्चिंत रहो। हाँ, हाँ, हम उहे तो कहित बाटे कि मोटका चली नाई पइहें तो अइहें काव। आय, ई केकर आवाज रहा? आय, ई केकर आवाज रहा? अरे बड़की जिज्जी, अरे तूर जल्दी तूर, नाई तो फुरे बड़की जिज्जी आइ जइहें। हाँ, हाँ, अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी। भतार काटो नहीं के, बड़की जिज्जी के बहुत महान हियो, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी लगाए हियो। शैतान का नाव लियो, शैतान हाजिर हो जाता है, उनका नाव न लियो बही। ललका जिज्जी, शैतान हाजिर है। अरे कहाँ रे दखिनाही? अरे यही कटहरवा के पीछवा जिज्जी। अरे दखिनाही, तब तो हम छोड़ के भागित, अरे दादा। अरे नाही जिज्जी, छोड़ियो ना, नाही तो हम गिरब यहीं, हथवा गोड़वा हमार टूट जाई। भतार काटो लोग, तोहरही सब चोरावत रहू हमार कटहरवा। अरे नाही जिज्जी, ई भला तू कैसे सोच लिहू कि हमरे सब तोहार कटहर चोराई? अरे मोरी माई, ई सरिहने देखित बाटे, तोहरे सब आँखी में धूर झोंकत हियो। अरे बाप रे, अब का करी, बड़की जिज्जी से कैसे बची ददई? नाही जिज्जी, हमरे और दखिनहा में शर्त लाग रहा ना कि देखो पहले कटहर के छुए आवत है। हाँ बड़की जिज्जी, हाँ, सही, सही। देखो, हमें पहाड़ा ना पढ़ाओ, हमें कुल पता है। नाही बड़की जिज्जी, सही कहा जात है, तोहार कसम जिज्जी, अगर हम झूठ बोलत होई ना तो तू काल बड़े भी न उखवे ना रहो। रुको भतार काटो लोग, बताइत है, हमरही महाँ की कटहर तूरत हियो, और हमही का कहत हियो रहबो ना करी, बड़े भी न उखवे मरी जाई। चलो, और चोराओ हमरे महाँ की कटहर, और चोराओ। अरे बड़की जिज्जी, छोड़ दियो, नाहीं तो गिरत हम मरी जाबे। नाहीं, नाहीं, चोराओ और कटहर चोराओ, और चोराओ। अरे बड़की जिज्जी, हमार पखौरवा उखड़ जाई। हमरे कलुआ के देखी हमार जिज्जी, छोड़ दियो, अब हम नाहीं चोराइब कहियो। भतरा काटो लोग, एक एक कटहर, एक एक कटहर, एक एक कटहर रोज चोराए जात है। अब चोरायो, अब चोराओ तोहरे सब, यही कटहरे में पकड़ के तोहरे लोग का बांध के मारब। अरे जिज्जी, यही ललका जिज्जी कहे रही कि चलो चोराए लावा जाए, हम अपने से नाहीं आए रहन जिज्जी। हे दखिनहा भतार काटउ नहीं के, तू हम्मे काहे कहत बाटी? तू ही तो कहत रह्यू कि चलो चोराए लावा जाए। कलुआ के बहुत खाए का मन कहत है। अच्छा, ये कहइँ वन्है, वे कहइँ एन्है। जिज्जी, अबकी हम सही बोलित बा, हमार बुढ़ऊ कहिन ना कि जाओ चोराए लाओ। अच्छा, तो अबकी तोहार बुढ़ऊ कहिन, तो अबकी के कही? जिज्जी, अबकी हम सही कहित है, हमार बूढ़ा कहे रहिन कि जाओ चोराए लाओ, बच्ची खिया दिए क है। तोहरे खिया के कहिस रहा हो? जिज्जी, बड़े जने कहिन ना कि जाओ तूरी लाओ। ई का हो, ई का तोहरे सब करत बाटियो? ई पियड़े पर कौन खेल खेला जाए रहा है? अरे हमरे सब लछनी लछना खेलत रहन पेड़े पे चढ़ के, लेकिन तोहरे सब ई कटहरे के पेड़े पे चढ़ के कटहर कटहर का खेलत हो? नहीं नहीं, बड़े मौके पर तू आइ गयो है। ई बताओ कि तू ललका से कहो रहा कि जाओ कटहर तूर लाओ? हाँ, हम का करे कहा जाब केहू सनी कि जाओ कटहर तूर लियो, हमरे फरा है। बड़े जने झूठ काहे बोलत बाटे हो? हम कहे ना तुमसे सुबेरवा कि बड़े जने तोहरे कटहर बहुत फरा है, तो तू कहो हमरे काव, तोहरे हुए जानो। अरे, तो ई कवन बात भय? लड़िका उड़िका कहूँ गाँव में खेलावे लेके जाओ तो केउ पूछत है, "भैया केकर लड़िका हुए?" तो सभे कह दियत है कि अपना ही हुए। तो का वो लड़िका में लेके चला जात है, आप एक कह दियो तो, हाँ? ऐसे थोड़ा ना होत है, सभे कह दियत है कि अपना ही हुए ई कुल, तो का केउ उठाए ले जात है तेकर सामानवा? तो ऐसा हमहू कह दिहन ना, तू पूछ्यू तो हम कह दिहन कि अरे भाई अपना ही हुए, मने हमार हुए, जानियो? बस, हमें का पता रहा कि तू तुरही पहुँच जाबो। कहेव रहा ना बड़े जने, तो हम ऐसे नहीं तुरही चली आएन, अब चाहे जस कहेव रहा हुए। चलो अब आज तोहरो घरे हम बताइत है। अब एमा हमार कौन गलती बाटे, हाँ? अरे हमार बप्पा रे बप्पा, अरे हमार दादा रे, अरे हमार माई हो, ये घर फुकाए दे हैं। बड़की जिज्जी, अब तो हमें छोड़ दियो, हाँ, हमार कौनो बेजा नाई बा, नहीं ललका हमें बला के लेके आए रही। चोराओ तोहरे सब, बझाए दियो हमें, तोहरे लोग तो अब अपना चली जाबो अपने अपने घरे, अब हमार रात कैसे कटी? तोहार रात? आज तो वही खरही महल के सोयो, घर मा तो तोहार नसीब ना होई सोवे का। जाओ, तोहरे सबका काव कही, तोहरे सब सखी सहेलर हुओ, तोहरे लोग का अहमियत करे के नाई चाही। हमरे सामान का ई हिफाजत करे के चाही, आए। लेकिन अब आइंदा तोहरे सब यस गलती किहू ना, नाई तो अब जान लिहो भाई, तोहरे दोनों जनी का अब की हम कचेरी कचेरी मारब। उहे तो जिज्जी, सखी सहेलर रहन तो तोहार सामनवा हम अपने सामनवा जानत रहन। तब चली आन नहा जिज्जी तूरे, हम्मे का पता रहा कि तू गैर जानत ही जिज्जी हमरे लोग का। ठू कटहरे खरती अतनी बेइज्जती कर डरबो। नाही ललका, ऐसन बात नाई है ना। बताए दिहा होती ना ललका, तो कौनो बात नाई रहा। हमार कटहर रोज रोज टूटत रहा, और कटहरे के लालिच हम यतनी ऊपर पेड़े पे चढ़ के बैठ के रखावत रहन। मिलियो तो तोहरेन दू जनी मिलियो, तो बताओ का करी? तब उहे तो जिज्जी, हमरे सबके दुर्भाग्य, पता नाई के रोज तूर तूर ले ले जात रहा, आज अइबो करन तो हमरहिन सब पकड़ गयन। और तू सोचबो ई कि रोज हमरहिन सब तूरत रहन।